जब ये पहली बार देखती हैं तो फूल समझती हैं, जब ये पहली बार देखती हैं तो फूल समझती हैं, इस्तेमाल करने के बाद ये धूल समझती हैं। पैरों तले कुचल कर चली जाती हैं ए यारों, ये लड़कियां तो हमें कदमों की धूल समझती हैं, ये लड़कियां तो हमें कदमों की धूल समझती हैं। राहों में बैठकर उन हसीनों का इंतजार मत करना, राहों में बैठकर उन हसीनों का इंतजार मत करना। अगर जिंदगी सलामत रखनी है कल्लू बेटा, तो भूल कर भी उन हसीनों से प्यार मत करना। का हो सुखे काका, जले पर नमक छिड़के आया है? आज बहुत खुश लागत हो, का बात है? जख्म देने वाले तो हजार हैं, लेकिन जो जख्म पे मलहम लगाते हैं, वो बहुत कम ही मिलेंगे। कल्लू, तू आज बहुत उदास लागत हो, का बात है हो? बहुत परेशान दिखात हो। का बताई हो सुखे काका, जिंदगी सब झंड है और फिर भी घमंड है। हंसता हुआ मुस्कुराता हुआ चेहरा आज उदास क्यों है? हंसता हुआ मुस्कुराता हुआ चेहरा आज उदास क्यों है? जो हमेशा खुशियों में गुनगुनाता रहता था, वो आज उदास क्यों है? दिल का दर्द सुनोगे तो कलेजा थम जाएगा, अगर पूरी कहानी सुनाऊंगा तो दर्द और बढ़ जाएगा। तो कल्लू, घुमाओ फिराओ ना, सीधे मुद्दे वाली बात करो, बताओ का दुख परेशानी है, हमरे लायक हो तो ओका सॉल्व करी हम। अरे सुखे काका, तू तो जनते हो हमार फुलगेना से हम कितना दिल से, पनाह से प्यार करीत है और बचपन से करीत है, लेकिन अरे लेकिन काव लागे, बताओ ओकरे आगे। अरे अब लेकिन लगावे पड़त है, जो उनके मम्मी पापा है, वो बीच में लेकिन के शब्द अड़ंगा कर देते हैं। उनके मम्मी कहिन कि आए के हमसे अकेले मिलो। अब फुलगेनवा कहिस कि अगर उनसे मिले तो तुम्हें इतना लथीर लथीर मरिहैं, जब पापा का चढ़ के मारे लागत हैं, तो तहार तो एकदम वो बनाए दिहैं फुलौरी। अच्छा, तो ये बात है। ये अब यहीं तक हो तो बतइबे करीत। फुलगेना का हमरे 4 दिन से घर में बंद किया है, निकरे नाहीं देते हैं। और वही के गम में देखा तो इतना बड़क के बियर चार ठो खत्म कर दिहन, वही केरा खेत में बहाए दिहन है। जाबो तो देखबो। अरे कल्लू, तो ओकरे चक्कर में काहे अपन जिंदगी बर्बाद किया दिया तो यार? एक गई दूसरी आई, दूसरी गई तीसरी आई। पोपटलाल जी क्या कहते थे, बस, ट्रेन और छोकरी का इंतजार कभी मत करना, क्योंकि एक जाएगी तो दूसरी आएगी, दूसरी जाएगी तो तीसरी आएगी। अगर वे पोपटलाल हमरे सामने आज मिल जाते, तो उनके इतना भद्रा बनाए, इतना बोटी काटिस कि वे इनके अकल ठिकाने आ जात। यही के नाता तो तोहरे सबके सामने मिले नहीं पोपटलाल। तो बताओ, अब आगे का करे के? आगे के सलाह तो हम आपको देंगे, लेकिन बीच में लग जाता है, सोचना पड़ेगा। सोचे विचारे दियो कुछ यार, बड़ा गंभीर मामला था नजर आवत है। वही चक्कर में तो चार बियर खत्म हो गए, क्योंकि इतना सोच लेन कि दिमागवा में हमार हैंग थे गया एकदम, कुछ समझ में नहीं आवे। यही नाता घर द्वार छोड़ देन, आए ना यहाँ केरा के बगिया में, खेते में, ये है क्यों चिड़िया चुरुंगन नहीं होते हैं, अकेले ही नाता हम। ठीक है, तो जुगाड़ होई गए। अब फोन करी थे उनके मम्मी के लिए, कह दी थे तोहार भैया की तबीयत खराब है, जल्दी से आओ, देख जाओ अस्पताल में। और जैसे वे अस्पताल में जाएंगे, देखे तोहार लाइन क्लियर। क्लियर नहीं, घंटा हो जाई। अरे ओकर बपवा जाए दी तब तो। अरे उनके बापा के लिए फोन करब, कह दे तोहरे फलाने फलाने रिश्तेदार की तबीयत खराब है, अपने मेहरारू लेके जल्दी जइहें, तोहार लाइन क्लियर हो जाए, अपन हाल चाल लेके चल दियो। सही में सुखे काका, अरे यार जिंदगी में तहार मास्टर माइंड चला है, दिल तो एकदम धीरे धीरे खुश होला है। पोपटलाल जी कहते थे कि हर समस्या का सलूशन है, बस थोड़ा समय का इंतजार करो, समय के साथ सब परिवर्तन होता है। अच्छा, एकरे मतलब जौन पोपट जी कहा रहे उनके बात सही रहत रहा। तो दोस्तों, कभी भी समस्या परेशानी आए तो उससे घबराना नहीं चाहिए, उसका सलूशन निकालना चाहिए और सब होगा। अगर हमारा वीडियो आप सबका अच्छा लागे तो लाइक कमेंट करके शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो में आगे बने रहो। का बे सुखवा, ते हियाँ का करत ही? तोका हम हेरित है सुबहिये से। अरे बनवारी भैया, हमें काहे हेरत हो? तहार भद्दरा जौन बनावे के है। अरे भैया, गलती कौन भय? अरे ते मोटकी से हमरे चुगली कही के झगड़ा भिड़ाए, तू भाग लेव सुबहिये। अरे बनवारी भैया, रामो राम तहार कसम, हम कुछू नहीं बतायन है। बस भौजी मिली ना, हमसे पूछिन कि इतना तो सब लेट काहे होई गया रहा। तब तू काव काव बतायो है? अरे हम काव बताएन भाई, जौन भय रहा बताए देन कि वो दारू शराब पी के वहीं पड़ा रहे, अभी होश रहे, जब होश में भय है तब लाद के लेके आवा गए हैं। वाह रे सुखे काका, बहुत बढ़िया बतावत हो आप। अरे रह दो भैया, रह दो भैया, ना मारो, ना मारो। तो रुक जाओ, तहार मुँह फोड़ दी ताकि तू बोल ना पाओ दोबारा। जैसी करनी वैसी भरनी, अब पछताने से क्या हुआ, जब चिड़िया चुन गई खेत। सुखे काका, जस करबो जस भरबो। अरे कल्लू, बनवारी भैया को रोको। अरे बड़के पप्पा, एक दो ठो और मार दे, छोड़ दियो, गिड़गिड़ात है तम। अन्ने तो मना कहता यही जौन केरवा के बगियवा है, हम ले चल के तोप दी, इतना गुस्सा लाग है। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे, ये मेरी गलती अब नहीं हुई।